कोई रे मोटका? का पतरका? कैसन तू सोई हऊ? आलू खन का ये थकाई नाही लगी बा यहाँ? हाँ? बतावा। हम कितना घरे काम किया है, कितना सोई हऊ, कब देखा है, कहते मोटका दीदी कहाँ है, मोटका दीदी समझ में आवता? एक पाती, दुई पाती का आलू खना खन के कुल ढोए के लइ आवा है, धरान है, घामे फैलाई है। और जैसे तू खाना भरे में हऊ, तो हम अच्छा मेरे थकाई नाही लगी बा? तो खाना का बिना मेहनत के खाना होता है? हाँ? बनवा खियावा, माजा धोवा, सारा काम किया, तो लड़का बच्चा छह सात आठ ठे हैं लोग के, ओढ़ना कपड़ा कचारा। आई गया वो, हेरत हेरत आई गया, का करत हैं, सोई हैं कि जागत हैं? ओढ़ना कपड़ा तोहरे बिटिया बेटवा कचारा पछारा, नहवावा धोवावा, काजर तेल लगावा, तब तो हमें पता चला। तब हम खेते में फिर आलू लेके आए हैं। हाँ, आलू लेके आए, एक फेरा लेके आए, आलू लेके आए, बनत है। एक फेरा लिया चाहे दुई फेरा लिया, लियावा कि नहीं लियावा? तार ऐसा बा है ना कि तू बहुत ओथा करत हो, हमसे समझ में ना आवत है, हमार सब रास्ता चले वाली बा कि नहीं है। सही कहा तो हमार सब, हमरो ना बनवा खियावा कहिया, हमसे चला ना कहिया, हमें बहुत बना खिया के थक चुके हैं। हम बहुत जान तू चला दिन भर सोवे, और चल के बनाई खियाई, हाँ, तो बनाई खियाई, मेहनत हमें बाहर काम थोड़े ना रहत बा। हाँ, तो ऐसा करो, झगड़ा कजिया देखा मत कर। हाँ, तो झगड़ा कजिया ना होए, आपन आपन भैया हिस्सा, घर दुआर, दाना पानी लेके चला अलगे रह, जेकरे ढेर खाए ढेर खाए, जेकरे थोर खाए थोर खाए। हाँ, तो तोहरे ढेर खाए तो संतोष ही नहीं होता है। हाँ, चला आवा, चली हम देखी, पर गदेलन साजी जाए प्रधान के बुला लिया भैया, बांट दे, झगड़ा का बात मत। हाँ, तो झगड़ा ना होए, गाँव देश नहीं बुलावा, चाहे सो तू सो, हम सोवत है, तो तू सो, चली प्रधान के देखी। हम सोवत है जाई। हाँ, प्रधान के बुलावा, प्रधान है बटिया, हम तू बात तो पसंद होबे ना करे। नहीं, प्रधान बटिया। तब ऐसे बढ़िया प्रधान ही, प्रधान बांट दे, चाहे जौन जेकर हाँ, नहीं तो तू सब जब नहीं, अब बंद करबू, बाहर कार्य ना, अब बंद करबू, चला हम मरी। मरत हई। नहीं, चलो बंटवारा हो, ठीक बा, चलो बंटवारा करवा, प्रधान के बुलवावा जाए, प्रधान के। जा प्रधान के बुलवावा। प्रधान के बुलवावा जाए, प्रधान आवे, अपन बांटे, हमार से बांटा ना कराए। चली देखी तो देखी बबुआ बा हमार, देखी पठाई दे। हाँ, पठवा जा, बुलवाई दे प्रधान के। जा प्रधान के बुलाई ले गया बेटवा, जब हमारा तोहरे, अरे उनका चले ना, दोनों जनी कल गौजी होए, जा बोला के ले प्रधान के, अच्छा। बंटवारा करे, जा। जा, ठीक। जा बोला के ले गया। का भा लड़की माई काकी, कैसन तू सब? बैठा भैया प्रधान, बैठा, बैठा। बैठा पहले। का बात बा? बैठा। कैसन बुलवाया बड़ा सुबह है? ऐसन बा, हम सब यहाँ बता गए आलू खनाई। अब ये खाना में रही। अब बतावा, वही हम जान ले बच के मरत है, गोड़त खनत है, लियावत है, ये घर से निसरी नाई। बताओ, हमार किया होता है, हाँ? तो हमार तोहार चले ना। बतावा, तो बुढ़ाए गए हो तो मिल बांट के काम करे ना। के खवैया हो गया हन। अब हमारे नौ, आठ, 10 लड़कियां हैं, बताओ, लड़कियां खियावे के मारे ताने रहत हैं, का करी भैया, हमार उनका चले ना। ऐसन बा प्रधान, जैसे हम घरे खाना बनवत है, बर्तन माजत है, नहवावत है, इनकर लड़का छह सात आठ ठे हैं, अब इनके लड़कन के ओढ़ना, कपड़ा कचारा, नहवावा, धोवावा, काजर दे, तेल लगावा, अब जैसे इनकर संगे हम बाहर पहुँच न पाऊ गई। अब कहत हैं, "तू घरे का करत हऊ? घरे का करत हऊ?" घरे के बात हो, समझ ले, जा, जा, मिल के रहा, दोनों जने साथे काम करे, कैसे बंटवारा तू सब अब? नहीं भैया, अब हमारे देखा, हमारे एक ठे लड़का है, ये बा है, और एक ठे हमारे पतोहू बा है, इनकर इतना खवैया है ना, हमारे इनकर बीते ना, इतना हम बनवत, खियावत, माजत, धोवत है, हमार पतोहू आई बा, पतोहू करत है, हमहू करत है, ये रच के जात है, बाहर छुई जात है, वहीं हमहू जात है, करवावत है, इतने में इनके जवन भाई। भैया प्रधान, का करबा, कुछ रास्ता करा, हमार सब जाना है, नवान लड़का हन, खवैया पिवैया सुनते नहीं। अरे रोवा मत, रोवा मत, माई, माई, रोवा मत, हम कर देता बंटवारा, रोवा मत, रोवा मत, बंटवारा कर दे रहा। अब इहे बात बा प्रधान, देख ले, इतना काम है। अरे रोवा मत, बंटवारा कर देता। बुढ़िया कुछ ज्यादा ही रोवता है। अरे रोवा मत, रोवा मत। अब रोवा मत, चुप रह, चुप रह, चुप रह। चला, चला, बंटवारा कर दे, चला। अरे मोटका रोज प्रधान से गलती करावत हैं। सुना प्रधान, का बात बा? यहाँ आवा। ऐसन बा ना, जौन बढ़िया बढ़िया सामान बा है, उ सामान हमरे ओरी दे है। मतलब 5000 घूस लइ ले। यार, पैसा लेके अब तो मजा आया, ये संगम हाँ, दारू घूस पार्टी। लइ ले। हाँ, बढ़िया बढ़िया सामान बा, हमरे ओरी लइ ले। ठीक बा, बड़का बड़का सामान पहुँचा। हाँ, ठीक बा भाई। हाँ, चलो, चलो, बंटवारा कर ले, हमार उनके बीचे में। हाँ। चलो, अच्छा, बुला दे, घरे वाले को काम के बंटवारा कर दे। ले तो बेटवा, हम कैसे बैठी, हमसे बैठात नहीं, ले तो फिर है। बुलावा जल्दी जल्दी, हम बंटवारा करे जाए बा हमके। ई ला बेटवा, यही सामानवा कुल रखा बा ना, वहाँ पर बात उठा, उठा, ले चल अपने घरे। बैठ जा, बैठ जा। चला, चला, हमको बंटवारा कर दे। हाँ, बंटवारा कर दे। ला बड़की माई कुकर, और ला काकी तू आपन कुकर। एक बड़की माई तू मग्गा ले ला, एक काकी तू मग्गा ले ला। बुग्गा। अला बड़की माई तू आपन बल्टी। काकी, तो भैया, भैया, इंडक्शन वाला हो, दुनू काम करे। ला काकी तू आपन पानी पिए वाला ले ला। चाय बनवाई दी दा। आओ, आबा, कैसन हमके मिलत है। हम मांगी ना प्रधान बढ़िया तो भाई है। ला बड़की माई। ला काकी। संडास हो गया। काकी तो दुल्हनिया, संडास हो गया। बढ़िया सामान मिलत है। ओके, पिटरी का। ठीक बा, ये दुल्हनिया। ला बड़की माई, तू आपन। बढ़िया, बढ़िया प्रधान। हमार तो बड़ा बेकार है, देखा तो का। ऐसे में तो प्रधान बेकार, बेकार देते हैं। पता ना, आई बेटवा कैसन बेकार, बेकार देत है, हमार नगद ना सामान। तो उनको ना बढ़ा के देने। ठीक बा। तो के करा देते हैं। ला बड़की माई, तू अपनी लइ ला। ला काकी, तू अपन खुरपी। खजुआवे के हो निरौनी, निरौनी मिल गया, खूब बढ़िया बात। हमार तो कैसन हो? फरसा देख, काम देख, गोड़े बढ़िया। ठीक करत है प्रधान, बढ़िया करत है। हाँ, बढ़िया। शांत रह, सुने ना। ला काकी, बड़की माई, तू अपन पर्ची लाई ला तो। बेटवा, ये पतरका तो मिला बा, हम जन कवा चकरका करे, उनके ओर चला गवा का? अरे ना, प्रधान बाँटत है, हम का बाँटत है का? मैं प्रधान हाँ, काकी, तू पंखा। तो हवा नहीं। ला बड़की माँ, तू पीढ़ा ले ला, अपन बैठू। बेटवा, एमा गोड़ा ना प्रधान। अब का करी, हाउ तो तोहरे सबन के नहीं। हाँ, हाउ तो गोड़ा नहीं है। ला, ला, ला अपन थरिया, तू अपन खुरिया ला। हमार परिवार खोरिया खाई। तो तोहरे तो कैसन बढ़िया लड़का है। ला, देखा तारी बड़वार बा। हाँ, सही है। ला बड़की माँ, तू अपन। कैसन छोटका झाड़ू हमके मिला, बड़का उन्हें मिला। हाँ? हाँ, सही बात। चाउर तो भैया पर ना। हाँ, ला बड़की माँ, तू अपन। चला भैया, इहे मिला बा है। ला। ऐसन बा प्रधान, आलू तो बँट गवा। अब हमार सभे के घरो बाँट गवा। अब खेत बा है, साले खेत बा, नहरा पार खेत बा है, और एक और बहुत दूर बा है, उहो खेत, सब खेत बँटवारा करे। जब बँटवारा होता ही तो सब एक ओरी से बँटवारा होई ने। ठीक बा। बउआ, आपन कैसन अलुइया काट के खा सकत बा? अरे बड़की माई। का भाई, प्रधान? का तू जौन ताली में खेत नाई बा, तू तोहके दे देत है। ओ, ताली वाला? हाँ। ताली बगलिया वाला, तू बगलिया बा। हाँ, हाँ। तब आओ बगलिया वाला के ले, ऊ दे दिया तोहरे मन के मलकिन के। अच्छा। और घरो होए? हाँ, घरो बाँट देना, वो भी ना होए। घरो बाँट दी। हाँ, बड़की माई। का भैया? तोके, और जौन भुसवा उसवा घरवा वाला भैंसिया वाला, हाँ, हाँ। तो किचनवा एक ठे जौन बाने मड़हिया का, हाँ, हाँ। तो तोके दे देते हैं, ठीक बा ना? अच्छा, ठीक बा भैया, तू प्रधान ही है, जौन खबर बात माने देखा, होगी। तोके भुसवा वाला लिया, तोके दुई तल्लवा वाला। ठीक बा, प्रधान खुश होके था, बिदा तो होई रही है, हाँ। ये बिदा तो है ना। ठीक बा, ऐसे देवा करे हम, और बढ़िया से बंटवारा करे। ठीक बा भाई, ए बाबू, अब चली हम। नहीं भैया, चली गाँव में अब बहुत काम बा। गोरवा ओरी बा है ना। गोरवा बा है। गोरवा बा है। और गाँव में दुई तल्ला घर बा है, वो बंटवारा करे के बा है। दुई तल्ला बा है। हाँ, दुई तल्ला बा है भाई। चला तब अच्छा, चला गाँव में बहन, चला तो वो बंटवारा कर दे भाई। तो मोटका दीदी, तू तो बंटवारा होइ गवा। हाँ, हाँ, खेत, कियारी, घर, दुआर, हर एक चीज बंटवारा होइ गवा। सब बंट गवा। और अम्मा के करे वाली जाई, उनका बंटवारा होए कि ना होए, हम खियाऊ? अब हाँ भैया बतावे जैसे कहें। ये अम्मा बंटवारा करे जे तू सब। हाँ, तो बतावा जैसे भैया कहे वाले ऐसे बात महीना कह दी कि हफ्ता भर कह हफ्ता कह दे, क्या हफ्ता? एक हफ्ता तू खियाओ, एक हफ्ता तू खियाओ। एक महीना को सरियो, हफ्ता में कह दी, हफ्ता खियाई। एक महीना कह दी? हाँ, महीना, महीना। एक महीना खियावा जज्जा। चला तब एक या सुबेरे खाना तू दा, रात की तू दा। नहीं, महीना वाला कह दे। चला, तो महीना वाला। एक महीना कह दे, हफ्ता वाला। ठीक बा, एक महीना। तोहार बात हम माने जाते हैं। हाँ, ठीक बा। अब कुछ चीज बंटवारा कह दी, एक बिना बसता ही नहीं है ना, चले अम्मा के हम खियाई। तब देखा, अब ना से देखा, तोहरे सामने एक बात हो, कैसे ना के तोरा थाई। ठीक, अब तो बंटवारा हो गया ना। हाँ। अब हो गया, अब सांद्रा, अब हमके जाए को ब्लॉक में, अब हम जात है, ठीक बा, काम बंटवारा हो गया। चलो, ठीक बा, काकी जय राम, जय राम, हम जात है, हमके जात है, परेशान मत करो।